अफवाहों पर ध्यान मत दें, हाँ, क्योंकि देश में पेट्रोल, नमक और नमक हराम पर्याप्त है। हाँ, जैसे ये चचा ट्रैक्टर लेके आए हुए हैं, हाँ, उनके ट्रैक्टर के टंकी में फुल कर देंगे बस। ए भैया ए, हमरे ट्रैक्टर के टंकी में पेट्रोल डीजल नहीं फुल करे के बा, पीछे जौन टैंकर बा ओका फुल करो। पैसा ऑनलाइन देबो, ऑनलाइन। हाँ, जितना आ सके। जौन पीछे टैंकर देखत हा ना, 5000 लीटर आई, 5000 लीटर भर दो। हाँ, फटाफट पैसा देत ही। हाँ, पैसा है ना मिल पाई। अरे, 5000 लीटर डीजल के दमो जाना था कि बस ऐसे चला आया? अरे यार, 10 लाख का ट्रैक्टर चलावत ही। हाँ, पुश्तैनी है, सब पता बा, 4.5 लाख रुपया। हाँ, ये बतावा तू नगद लेबा, चेक लेबा, कैश लेबा, हाँ, कि रोकड़ा लेबो, हाँ, का लेबो, कि ऑनलाइन ट्रांसफर करी? अरे वाह, ट्रैक्टर तो खड़ा बा, थ्रेसरो खड़ा बा, हाँ? राम जियावन भैया पता नहीं कहाँ गए। कहूँ दूर दूर तक दिखाते नहीं है, का बात है यार? अरे का भा बड़के पापा, काहे चौंकत है तना यार? चौंकत नहीं है, हम सोचे कुकुर उकुर है, गोड़वा पकड़त बा। ए, थ्रेसरवा पाया? आन्हर रहा का बे? देखत हा इतना बड़ा थ्रेसर, ट्रैक्टर सब खड़ा बा, लेकिन राम जियावन भैया के अता पता सब लापता बा। अरे कहूँ छाँत होई। अइहीं, अइहीं ससुर तो देख लेबे, बड़का धन्ना सेठ बा हैं, नोखे के इनकर टंकी खुल गई बा ना। हाँ, बहुत बड़ा जैसे होई कहाँ तीस मार, और केहू कामे न पड़े इनके आगे। अरे का बा भैया राम जियावन, काहे इतना गुस्से में हा? गुस्सा ज्ञान को खा जाता है, ऐसे हम पढ़े रहे किताब में। का करे भैया, गुस्सा नहीं आए थे, हाँ? अरे शांति, शांति। उ गई बा नैहरे। भैया राम जियावन कहत रहे, तोहार थ्रेसरवा ट्रैक्टरवा खाली बा? हाँ, हाँ, खलिए बा। और अब खलिए रहे। अरे वाह, बड़ी जल्दी मड़ाई कुटाई कई भैया। वाह, माने के पड़ी, पूरा गांव भर के एक्के साथे निपटाए दियो। पैसा है हमरे बचाव लगत बा। चलते हमार गोहूं बोझ बनाए कोई बगिया में बा, दाई देते फटाफट। काहे से दाई देई? हाँ, मुँहे से दाई देई कि गोड़े से कचर के कि दंवारी नाथ के? अरे काका, ऐसे काहे बोलत हा? बहुत गुस्से में हा। अरे जवन दवाई होए, गोहूं ले लिहो, चाहे पैसा ले लिहो, हाँ, काहे ऐसा नाराज होता हा? नाराज होए के पड़ी, ऐसा है पुराने जमाने का, जा दो ठे बरधा लियावा, हाँ, वही से दंवारी नाधो, हाँ, फिर वैसे निकालो गोहूं सरसों जवन निकाले के होई। अरे राम जियावन भैया, एमे हमार लोगन के का त्रुटि होई गई, गलती होई गई? अगर कौनो गलती हो जाए, क्षमा मांगत ही। क्षमा हम ना आए, साला पेट्रोल टंकी वाला मांगे अब। का होई गवा? अरे एकर पेट्रोल टंकी जौन है चलत नहीं रहन, मिलावट के रहन, तो अपने मनई के अगली बगली गांव में भेज के हल्ला करवाए दिहे सारा कि आज से पेट्रोल डीजल बंद हो जाए, मिलबई न करी। हाँ, और जौन वो त्रिभुज में जौन लड़ाई छिड़ी, त्रिभुज के रास्ता में जहाँ से पेट्रोल डीजल लेके आवत है पनियहिया जहाज, बंद हो गया बा, खत्म हो जाए। पहली बात तो त्रिभुज ना है, ओका हरमुज कहत हैं। अरे वो है त्रिभुज, हरमुज, घरमुज, जौन कहे, हमसे का मतलब? हाँ, हम लोग तो पैसा दे के लेते। तब का भा? तो का भवा, ई के सब मनई पहुँचन फाट परेन, डरम डरम में भराए लिहन। और अब हइयो बा दूसरा खेप मंगाए बा तो बहुत महंगा बेचत बा। उनका पेट्रोल पंप पर ताला लगवा दे भाई। लगबे करी, लेकिन एक बात बता देते भैया, तोहार गेहूं न मड़ा पाई। जय राम जी के चलत ही हम। यह देखा, यह देखा, जहाँ देखा वहीं, जहाँ देखा, जेही से देखा वही से बनवारी झगड़ा करे रहत हैं। अब यहाँ का मचायन? अरे तू चुप रहा। हाँ, नहीं अबहीं तोहन के यहीं डाल देबे ना, थ्रेसरवा में गेहूं निकल आई। यार तू बीच में दिमाग मत खराब करा। ए, यहाँ गेहूं मड़ावे बरे और डीजल बा नहीं। हाँ। अरे तो टंकी पे जा भरावा, कि टंकी तोहरे लगे आई। तो ये वही के रिश्तेदार हैं, वही के पटीदार हैं, उसे बैठा था। अरे बाप रे, लगल बा टंकी वाले गलती हमरे ऊपर उतरी, भाग ले। ऐसा है, हम अगर डीजल दे देई, हाँ, तो दाई देबा? बिल्कुल, बिल्कुल, डीजल ले आवा, दाई देबई, जौन पैसा होए काट लेब वही में। ठीक बाटे, चल बे कलुआ, ठीक बा, चलो। ए बनवारी भैया, डीजल पेवर ले आ, मिलावटी नहीं, यहू समझ ला, नहीं हमार ट्रैक्टर खराब हो जाए, वो मिलावटी देता, ओकरे टंकी वाला तो ना ले भाई। अरे ठीक बा यार। अब इतना तेल नहीं बाटे यहाँ ट्रैक्टर में, हमरा के ट्रैक्टर हमारे घरे पहुँच जाए, अब यहीं रखावे के पड़े। हे, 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 ई थरिया, बोतल, ड्राम, हाँ, ठेला, कहाँ लेके जाता हो? तोहरे मौसी आने जाता है, तू जानता ना का बेटवा, तोहरे मौसी के बियाह पड़ा बा। ए, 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 देखो, तुम यहाँ पेट्रोल टंकी पर खड़े हो, कायदे में बात कियो, समझो कि नहीं? नाही तो भाई बहुत बुरा हो जाई। कबे, ए, ए, जब तोका पता बा त पेट्रोल टंकी है, तब काहे पूछा था कहाँ जाता है? अरे हमार कहे के मतलब ई सब हियाँ लेके आया है, हाँ? ठेला में पेट्रोल पड़ा कि डीजल? ठेला में नहीं पड़ल, लेकिन ठेला के ऊपर जब रखा बा, ओमे पड़ी। ए, सब फुल कर। नहीं, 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 गाड़ी लेके आओ, हेलमेट लगा के आओ, तब मिली, ऐसे ना मिली। अरे पेट्रोल नहीं, डीजल लेबै। नहीं, नहीं, डीजल बंद बा, खत्म हो गवा। हेवा तीन पहियवा में जौन भरवावत है, डीजल भरवावत है, वो तोहर मामा लागे, फूफा लागे कि मौसिया लागे, जौन उनके भराता है। ए लौंडे, होश में बोले। ए, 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 कायदे में बात कही करो, समझे कि नहीं? अबे तबे तो बात करो मत। हाँ, हम लोग ग्राहक है, ग्राहक, हक, हक है हमारा। हाँ, चल फटाफट सब में फुल कर सब डब्बा। नहीं देखा था ना नीला ड्रम? हाँ, अब 21 साल बीता है ये ड्रम का कहानी। हाँ, ऐसा ना हो दोहराए दे अब की बार। हाँ, पति नहीं पेट्रोल पंप वाला जाई एमे। डीजल त ना मिली, चाहे जौन करो। ऐसे कैसे ना मिली? मिली, देख पड़ी। अरे का बे मटरुआ, काहे झिक झिक करे हा? के है ई? हाँ, ई ठेला पे आराम डराम, हाँ? कहूँ बियाहे बाराते में जाता है रसगुल्ला बनावे का, तो यहाँ काहे झिक झिक करता है? अब तू के है भैया? भैया नहीं, पेट्रोल पंप के मालिक हैं। अच्छा अच्छा, तोहरे लौंडे कहत ही जौन ही रखे हा नौकरी पे काम पे कि ये सब में डीजल फुल कर दे, हमका थ्रेसर चलावे के बा, ते कहत बा बंद बा। बंद नहीं बा, चालू बा, लेकिन 200 रुपया में डीजल मिली, ले को ले, नहीं निकलो। अरे यार, ई दिन दहाड़े लूट होइ गया तोहार लोगन के। चाहे जौन समझा। तू लोग सरकार के बदनाम करे बरे सब करत हा बस। अच्छा है, एक बात बताओ, वो हमका वीडियो दिखाओ, हाँ, वो पेपर दिखाओ, समाचार पत्र दिखाओ, न्यूज दिखाओ, जौने में सरकार कहे होए कि डीजल पेट्रोल के भाव बढ़ा बा, गैस का बढ़ा बा। सरकार से हमको लेना देना नहीं है, हाँ, क्योंकि हमारे पार्टी का सरकार नहीं है अभी। हम सरकार के गुलाम नहीं हैं, हम अपने मर्जी से धंधा करते हैं, समझो, ये हमारा धंधा है। तुमको परवड़ता है तो लेव, नहीं ना लो। हाँ, परता खाए तो लेव, नहीं निकलो यहाँ से, समझे कि नहीं, भीड़ मत लगाओ। गुंडई, गुंडई, तोहार पेट्रोल पंप सील करा दे, सील। अरे जा यार, काम धंधा करा, गरीब मनई, दो रोटी कमाए वाले, हाँ, नरेगा में जिए वाले, निकला यहाँ से। हाँ, भीड़ मत लगाओ। और हमरे तोहरे जैसे चिलगोजर, हाँ, फालतू आदमी बात करने का टाइम नहीं है। हटा बे मटरुआ, ए, चल निकल, हट, हट। ए, हाथ जिन लगा, समझा कि ना, यह पेट्रोल पंप बांध के आगी लगाए दे, निपुट जाबे। अब यहाँ से। तब बड़के पापा का कीन जाए, एकर पहुँच बहुत ऊपर तक बा, हमका पता बा। हाँ, पुरानी वाली पार्टी जौन है यूपी में, ओकरे बहुत पहुँच के आदमी है। हाँ, जब देखा एकरे पार्टी के सरकार नहीं है तब इतना अत्याचार करत बा, होते तो का होता है? एकरे पार्टी के सरकार हो तो हम लोग यहाँ जिंदा न खड़ा होई, और का? चल दूसरे पेट्रोल पंप। अरे ओ पंप वाले कहाँ गए यार? ले आ, ले यार, टंकी फुल कर। ए भैया, ए, ये ठेला गाड़ी जितना बर्तन बा सब भर देव। बर्तन वर्तन में तो ना भराई। हाँ, पहले कहा थे सरकार के आज सख्त आदेश बा। हाँ, अफवाहों पर ध्यान मत दें। हाँ, क्योंकि देश में पेट्रोल, नमक और नमक हराम पर्याप्त है। हाँ, जैसे ये चचा ट्रैक्टर लेके आए हुए हैं, हाँ, उनके ट्रैक्टर के टंकी में फुल कर देंगे बस। ए भैया, ए, हमरे ट्रैक्टर के टंकी में पेट्रोल डीजल नहीं फुल करे के बा, पीछे जौन टैंकर बा ओका फुल करो। पैसा, पैसा ऑनलाइन देब, ऑनलाइन। हाँ, जितना आ सके। जौन पीछे टैंकर देखा था ना, 5000 लीटर आई, 5000 लीटर भर दो। हाँ, फटाफट पैसा देते ही। हाँ, पैसा है ना मिल पाई। अरे, 5000 लीटर डीजल के दमो जाना था कि बस ऐसे चला आया? अरे यार, 10 लाख का ट्रैक्टर चलावत ही। हाँ, पुश्तैनी है, सब पता बा, 4.5 लाख रुपया। हाँ, ये बतावा तू नगद लेबा, चेक लेबा, कैश लेबा, हाँ, कि रोकड़ा लेबो, हाँ, का लेबो, कि ऑनलाइन ट्रांसफर करी? अगर इनका पीछे वाले टैंकर में भर के दियो तो हमहू के देख पड़ी, यो समझ लो, हमहू के उस कम नहीं है। हमहू के थ्रेसर चलावे के गेहूं माड़े के बा, आ गेहूं ना मड़ाई तो खाए के ना मिले। ऐसा है, हम तो गाड़ी के टंकी में देबै, ऐसे ना दे पाओ। हमका आपन पेट्रोल पंप नहीं बंद करवावे के बा, समझो ना, जेल नहीं जाए के बा। बाबा जी के सरकार है, पेल के बहाई दे, समझो ना, रातों रात, दिनों के दिन। हाँ, अरे हम कुछ ना जाने, हटबे न करब जब तक देबा ना। ऐसा है, देखो टकलहू चचा, थ्रेसर ओसरेसर चलावे के होय, इंजन चलावे के होय, हाँ, तो गैलन ले आओ, 20 लीटर तक दे दे, 20 लीटर से ज्यादा हम नहीं दे सके। ये जमाखोरी कर रहे हैं लोग प्रदेश में, देश में जमाखोरी करके सरकार को बदनाम करने का प्रयास किया जा रहा है बस। अबहीं देखो, कौन सा पार्टी थी, समाप्तवादी पार्टी कि नमाजवादी पार्टी, कौनो पार्टी हो, हमसे लेना देना नहीं थे। हाँ, पक्ष होय विपक्ष होय, कितने लोगन के घरे से सिलेंडर मिलत बा, हजार हजार सिलेंडर। हाँ, कितना लीटर डीजल जमाखोरी कई कई आम जनता के परेशानी होत बाटे। जात ही दूसरे टंकी पे और का, वहाँ लेन ले भाई। अरे जहाँ जा दुनिया के, चाहे चूल्ही भाड़ में जा, चूल्ही कोलिया में जा, हमसे मतलब नहीं बा। हाँ, लेकिन हमरे यहाँ 20 लीटर से ज्यादा ना मिली। बड़के पप्पा, हम लोगन के डीजल मिल जाए, लेकिन ई टकलहवा जौन आके ना टैंकर लेके, यही काम बिगाड़ दे, यही के सारे के मारा, मारा टकला फूट जाए। भाग ले, भाग ले भैया, नहीं तो मुंडे के बार जौन बचा बा, उहो बिल नहीं है, बहुत गुस्सा में है। चल भैया, इंडियन ऑयल से आए भारत गैस, देखी थी का भा, के भा हो? हाँ भैया, बोला। अरे यार, डीजल चाहत रहन, थ्रेसर चलावे बरे भैया। हाँ, गेहूं मड़ात नहीं, बदरी बुनी होत बा। अरे डीजल तो मिल जाई, लेकिन कुछ खर्चा बर्चा लागी। अरे यार, फ्री में ना दे भाई, जे लीटर ले, पैसा जोड़ के जौन भाव चलत बा, ले लो। अरे यार, उ तो देबे करबा, लेकिन कुछ तो खर्चा करे के पड़ी। खर्चा? खर्चा पानी देई का भाई? नहीं, नहीं, वो वाला नहीं। यहाँ पेट्रोल ना मिले। अबे डीजल ले आए। हाँ, चला। अगर गेहूं ना मड़ान, तो कहा तही साल भर भूखे मरब। ऐसा है, दूसर ट्रैक्टर वाले के देखो, 2 रुपया ज्यादा में मड़ाई के बगल हो जाए, सब झमेला मत पालो। हाँ, सही कहे, चल।